कहाँ छोड़ के हो? हमरे नैहरे। हमका तो टाइम है, तो गाड़ी बिगाड़ी है, ओकर सही ना, अलग पलग खराब है। और हो मामा, का हाल चाल है? ठीक है। तो ठीक है, चुपचाप बैठा है। का करी भाई, यहीं के दावा चलावत हैं। और इहे करबा? आ तुम तो बड़ा बड़ा बहकत रहे, कहत रहे कि हम घर के ताल एको छूबे नहीं करते। का करी? बिना खेलाई मार खाई की तो। दिया बेटवा? बेटवा। अच्छा, ठीक है। और बताओ? ठीक है। तोहार ड्यूटी ठीक है भाई? ड्यूटी का भाई परेशानी है एकदम। परेशान हो गई। अब भाई कुछ ना कुछ तो करे के पड़े, चाहे मेहरारू कार बात न मनबा, तबो दुई बात बोला जाबा। हाँ, और बताओ? ठीक है भाई, ये खिलावे जुटा ही। नहीं खिलाए, खाना न मिले खाए का। हाँ भाई, ये ठीक है। ये भाई, शादी ब्याह हो जात भाई, ये झंझटों पर रहत है और बहुत दिक्कत पड़ जात। बहुत ज्यादा दिक्कत ये है भाई, का करी, ना करे तो मारो खाए। और क्या? अच्छा, बस जाए, अब लेके जे चढ़ जाए ऊपर। हाँ। हाँ। कहो, गुस्साबो करथिन का? तब। हैं? अच्छा, ये बताओ, का होए, होलिया का कैसे प्लान है? होलिया हम तो जाब ससुरारी। हाँ। हाँ। अरे, सड़वाइन वड़वाइन है? हाँ, मैं सड़वाइन है। हाँ। हाँ, जो कुचेरे वाली है। यार, हमरे मलकिन तो मना कर देने, तुम तोहरे ससुरारी चला जाते हैं। चला घूमे आवा जाए। लेकिन भाई, ये तो बताए ना रही तब। चला चुप्पे चला जी। बताए दे जाते ही कोनो, जाते ही बता दे पुलिस मुखिया जाता ही। और चुप्पे तोरे साथ निकल चला चल भाई। भाई रंग वंग लगाओ तो बोले वोले ना कुछ। ठीक है, हाँ, भाई रंग लगा ला तू पहले रंग। और अपने भाई पार्टी वाला कैसे होई? पार्टी एक मन चाहिए, कहाँ चाहिए भैया? हाँ। होलिया ज्यादा सही है। होलिया का एक रोज पहले प्लान बनावा जाए, पप्पू रहा है, प्रिंसू रहा है, तू रहा, हम रही। का का मंगावा जाए, लेकिन बस चीज ना मंगावा जाए कि जौन उ लागे। ये प्रोग्राम है, पूरी सब्जी बनवावे। और पूरी सब्जी मंगवावे और वही लगते बाद में अपन होली होली खेली। और गोझिया? गोझिया ना बने? गोझिया अपन भाई मेहरुआ बनाए पाते, पर बनाए नहीं पाते, कैसे बनावा जाए? हाँ। अपन भाई ज्यादा ज्यादा ठाकुर से मंगा ला। हाँ। हाँ? कानी कितने के दिया? थोड़ा सा 10-15 रुपए के। ये एक ठो? एक ठो वाला। अपने भी बनावा जाए, बड़ा गोझिया बनावा जाए, वहीं पर खावा जाए। चलो, ठीक है। और बताओ? बढ़िया है। एक धरा भाई, खिलाओ, ठीक, का करी? ई तो ही परा बा। ये। तोहार तो ना लागत जवान। अब पता नहीं भाई। हाँ। नौनत हमारे यहाँ। हाँ, ये बात यह है, जैसे कहावत यह है, पुरान के कहे ना है ना, कि भाई कहा जाए अपने। चलो, ठीक है। का नाव का रखे है? एकर नाव है पीके। हाँ। पीके तो अमन रहा, जौन रहे, का नाव है, आमिर खान। हाँ। पिक्चरिया चली ना रही। हाँ, नहीं, हाँ। तो पीके है ना? हाँ। यही पीके हुई है। अच्छा, अच्छा, ये ना हुआ, शुरू से पिया शुरू कर दिए। हाँ, यही तो रखा है। नहीं, नंबर बाप पिए, नाना पिए, सब। हाँ, नाव नहीं, नाव ठीक है भैया। ठीक है। हाँ, हम और रखाऊ कोनो नाव अच्छा, अगर कोनो होए, होए तो। अबे तो है नहीं। चलो, ठीक है, रखाया। और बताओ, हाल चाल? हाल चाल सब बढ़िया है। तू अपन बताओ, कैसे घूमत है? कैसे का घूमत है? बंधिया दुकान चलाएन, त बैठा रहन। वोट पैकरा, वोट दायान, तो बैठा रहन, हम कहन चली मुलाकातें करी, देखी, उन्हें पता चली कामो को ना लागा है, कामो ना लागा है तोहार। काम का लागा है, वो हम हुए तो डाल के दे आए हैं, बैठे हैं। अब जैसे बैठन तैसे भाई मलकिन गुर्रा ली। ओ, कहीं जा लेके जाए का खिलाओ। प्रभाकर वाला घर, खाना ना मिले। प्रभाकर वाला घर गिरा दे कि ना? गिराए दे नहीं। अरे अपने मन से गिराए कि वह कहे है? वह कहे तो गिराए नहीं यार, अपने मन से की गिराए थे। हम जाने गुस्सा रहो, बटेर टाल दे होगा तो। ना यार, अपने मन से क्यों करे? और बताओ हाल चाल? हाल चाल सब ठीक है। हाँ, लेकिन मोर लागत है जैसे ससुराल जाए ला तैयार है। ससुराल जाए ला है। सोचत रहें चला जाई, हम जाई घूम टहरी आई, ना तो आराम मिला था। जा घूम आओ ससुरारी। चला ठीक है। तो कितनी है सड़ुआइनिया तोरी? तीन चार दिन। हाँ, चलो ठीक है, तो बताउब ना घरे, चुप्पे से निकल चल। चला ठीक है। क्या देखी पप्पू? बोलिया के लेकिन पक्का समझे रहे चले। खर्च बर्च करबा कि ना करबा? अरे होई गए, जौन कहबो होई गए खर्च बर्च। वही इंग्लिश वाली लेके आया। हाँ। तू रहा, हमरा तीसरा वक्त पीने ना जाए। हाँ, ठीक है। चलिए फिर। चलो। चलो। चला जाए। कहाँ चलता है भैया? यहीं चला जाए, अब चला, देखा देर होती है, हाँ। चलो। चलो, ठीक है। कहाँ जवैया है? हाँ? कहाँ जवैया है? कहाँ जवैया? कहूँ तो ना जवैया। ना सुना था ही कब बैठी। का सुनती है? कहूँ जवैया है? हम कहूँ ना जवैया ही। हमका लेके चलो, चुपचाप छोड़ के आओ। हमरे नहीं घरे, हमरे भैया। अरे, जाए ना, ना, हमका जाता है, वो जिन्हें बुलाए रहे, व्यवहारिक बुलाए रहे, हुआँ जाए के बात होती है, हम कहूँ जाओ अब ना। नहीं, नहीं, हम तो हाथ सब चला के मार। का सुनी, तू का सुनती है? ना सुनता है कि कहूँ जाता है ससुराल के छोड़े। केका छोड़े जाता है? नहीं, क्यों कहूँ जाता है? हम कहूँ ना जाता ही, उ जन मिले जाए के रहा हमका। नहीं, हमका चलो पहले छोड़ के आओ। कहाँ छोड़ के आओ? हमरे नैहरे। हमका इतना टाइम नहीं, तो गाड़ी बिगाड़ी है, ओकर सही ना, ना, अलग पलग खराब हो गया है। गाड़ी बनवा ले रही है माँ। बनवा ले, मतलब पैसो ना कि मतलब 100-150 रुपया बची है, पैसा ना, ना कि गाड़ी तुम्हें बनवा, तुम्हें छोड़ के आई। तो का करत दिन भर बैठी दुकान दिन आप का करे, दो पैसा कमाए के रहत है, तो वही जुगाड़ लगावत है, बावन खर्चा बताए रहत है। दुकाने वाले दुकाने बैठा रहत है, और बाप के वाला पैसा ना ना। अरे, जो गाहकी ना देखत या कि इसे जो ना माहौल चलता है, गाहकी ना ना। तो दुकाने बैठा रह, ना रहबा तो कौन गाहकी? अच्छा, ज्यादा रोबा ना, ना पड़ जाए तोरे नहीं, पे। हमका लेके जा, छोड़ के आओ। और का, अब देखो, केहू पैसा वैसा मांगी, भीख वीख मांगी तो मिले तो लेके जाए। देखा, चारी ओरी कर्जा लगा बाटे। नहीं, पप्पू से देखी पैसा जुगाड़ हो जाए तो चला, चला। लेकिन एक बात कही, जैसे एक रोज बात चली जाए तो ठीक ना रहे। नाही, बरतिया आज जाए तो कल का करे जाबे? बड़ी जहमत की है। चल ठीक, खाना वाना निकाल, चल तैयार होते हैं, चल, हैं? चला ठीक है।